का बताई, छीमी बहुत मोट मोट बाटे, दाना खूब बाटे। आज एकर पूड़ी बनाओ, काहे कि पूड़िया ओकर बढ़िया लागत है। अब लिया है सगर का होए, आखिर बने जब इन सूख जाए न, खराबे होए कुल। भौजी, का कहा था? ये छीमी कहाँ पाए रहो इतना मस्त मस्त? बाजारे से लिया है, देखत है, इतना बढ़िया बढ़िया छीमी बाटे। कोपटा छीमी बे, कोपर हमें। अरे तहारी सड़ा गला छीमी तू ही जाना, कहाँ पता नहीं कौने दुकानदार किहस लिया रहे। जाता, इतना बढ़िया बढ़िया छीमी बाटे, तू का कोपटा छीमी बे। देखत ना है? सड़ा गल बे, फेंके ही कुल हमरे घरे दे दे, भैंस खा ले। भाई भैंस खा ले, बनाई लाए ना बाटे है, देखा इतना बड़ी मोट मोट दाना बाटे है। दाना ई सड़ा गला कुल फेंक दे, इसी तरह से लिया हमने भैंसी डाल काहे फेंक दे? पैसा लागबा, काहे फेंक दे? देखा था का दाना अरे मोरी मारी। ऊपर से खाली देखे में खराब अरे बा ना। इतना कुल एक सड़ा गला 75 प्रकार के रोग, 52 प्रकार के बीमारी। खाली ऊपर में देखे, दाना देखे, जौन जौन दाना बढ़िया बढ़िया बाई में। लेबा का तो है? एकर खाबू 75 प्रकार के रोग होए, एकर खाबू 52 प्रकार के बीमारी। कुछ ना होए, ले जाबा तू का? अरे मार, सड़े ना जवन। तो सोचत रहे तोहूँ ले जाता, तोहूँ आज पूड़ी बनवाई देता। भैया पैसे ना देते का? कहीं ना देते का, ओती अगर खीर में आ जाता, तो 2 किलो आ जाता। अरे भैया पैसा भेजे तो ना, कौन देखी कौन को ऐसा ना आवत, ऐसा छीमी ब्रांडेड। अरे यूं मस्त मस्त छीमी रहा, सवेरा को मार निकोले हा। इतना छीमी ऐसे तोरे मुँह में न जाए पाए, इतना मोट मोट बा। तब, हमें लागत ना जब तू कचरवा बा, अभी भैंसे बटोरत होबू, लिया खाई देत होबू, अच्छा। सड़ा गला खात होबू। इतना गिरी थोड़ो है कि अब सड़ा गला खाई। सड़ा गला ना खाबू तब का खाबू तू? इतना बढ़िया बढ़िया देखा था दाना बाटे हमने। देखी, भेजवा दे 4-5 किलो हमरे के यहाँ। एक आध किलो लाई ले, 4-5 किलो तो यही ना है, कहाँ से देत हो ए, 5 किलो? कुल इतना खराब खराब दाना कुल दे दे, हमार भैंसिए खा ले। भैंसी तो मरे के रहते हैं, भैंसिए ले जाए। घर खाते घरे ले जा, पैसा लागला, देखा था 100 रुपये किलो काल मंगाए। ये सलुए हमें लगन ना 100 ना 200 खरीदे हो, अमन 10 किलो खड़ा ही खराब निकले है। कुछ ना निकले, तो खाए खोला ये नहीं रहा जा। हमका ना खाए बा ना खियाए बा। जिन खिया, खाई है आई के। पूरी एकर बनाओ बा, जा संझा के। हम इतना मन सुहान आए है, तोर खियाए भौजी पूरी खा, तू आवे। काहे के? तू आवे हम खियाए। का बनौबा तू आज? लड़के बहकावत है, ताकि पड़ोसी देखे, कहें देखा, हम पौतन नाई मनता बहन। तो कहा है कि सबके ना खाए पी के लम्बा हो जाए, जेके कहा, कहा है जो करे। हम तो देत हन तो कहा थे, तू तो मांगे के नाई आई है। ले जे खाई ले, तो खाई को। हम खा ले पूरी सब्जी, खूब खाब, लेकिन बीमारी बा 75 प्रकार के, 52 प्रकार के दवाई खराब करे। अरे कुछ ना होए, हम सब ये खात है ना बीमार, तो बीमारी धइले। मटरही मार खात है का? और तने ऊपर से बुराई करत रहा, सड़ा गला में बीमारी धइले, चम्मच चला जात है। हाँ, आ? चम्मच चला जात है ओलिया। तू का जाने? तो पका तोरा बीमारी हो जाए, रोग धइले 52 किस्म के। टीका लगवा, टीका। केथा का? टीका लगवा है ना, कैसे केथा के? रोग ना होए। अब हमें बहकावत है, खात चला जात है। अरे मारे तो खराब बके तो छीमी छुए। जा हटे, जितना बताओ ना उतना आई कुछ खाई ले जात है। ये खात बा तो छीमी बहुत बोलत है। इतना महंग छीमी मिला बा तो ओन खाए का अधियाई देत है। अधिया देत है। हम ना लड़का है। लड़का। कहाँ से ले जा, खाई ले, पापा रोज खाई ले, रोज खाई ले, हाउ खाई ले। हाँ। और ले तू खाई ले। हाथ चला जात है। हमारे घरे आके हमारे झगड़ा। कदा सासन आई लेत है। हमारे घरे आके, हमारे घरे छीमी लेके हमारे से झगड़ा करत है। तोरे घरे आई है। तब हमारे घरे आके छीमी ना कोल खाऊ। जाता। तोरे घरे आई है। अब बस करबा, खा चला जात है। का था भौजी? बतावा। हमरे मन, अगर तार मन होए, हाँ। दे सकत हो। तो कहा था ले जा ना। हम, लेकिन एक चीज बा, हमरे मम्मी जब खूब सिफारिश करा, कह दे, "हे अंश के मम्मी, तब? छीमी देखे मटर बना, भाजी साजी खा जाए आज।" तो का करे, हम जाए तो अंश के मम्मी के लगे, देखे खाए खोए आओ तो हम ले जा तो हम नहीं भौजी कहा। हमें का लागो सिफारिश करे नहीं मम्मी के, का सुठा लिया रे? हम घरे घरे जाके ले जा, ले जा, ले जा, नहीं रहा जा। बहुत बड़ा हुआ ना, पूरे गाँव में बांट दे। आज गाँव में बांट दे। तुम्हारे खाए के तू ले जा, नहीं हमरे खुआवे के रे। जा, तोरे मम्मी से जाब कहबे घंटा आवत, तुम्हें ये छीमी ले जा। हमें बड़ा लगी बा। दही खा ली। अरे गोरू है, मनई है, इस खाई ले। गोरू हमरे घरे बा। तोरे घरे खा ना दिक्कत होता, हमरे घरे भेज दे। भेज न देब, ले जाए खो ले जा। भौजी। बतावा। तू ना जा खाऊ, जाते अपनी मम्मी सोर्स लगाई। जाता ना। कहते मम्मी, भौजी कहीं ले खोए चली, अपने मम्मी भेज दे, हमका दे दी। हमें तो मानू लगा बे, हम भंडारा लगाए हैं क्या सब्जी के? तू लगाए हो का? तब नहीं। तो खाए को लेगी ना, रहे दे। अरे मारा, ऐसे, ऐसे, तू तो ऐसे, ऐसे सब्जी में सड़ी गली सब्जी। अंदर आने से मन का मन हो जाएगा? खाई, खाई ले जाए और बताओ। हमरे मम्मी से कह दी, तूने मना लिया। अरे हम पे तोरे मम्मी से कहा, हमें तो कौन शौक लगी बा? तोरे मम्मी खाए तो तुम्हें खाए को ताकि ले जा। तब? हमें दुकान थोड़ो खोले है। सात हम 52 किलो खा चुका है। तुम्हें देखत है तोहार धीरे धीरे। और ये का था सड़ी क्या दी बे? वो ऊपर खा है, चार तो छीमी खाए, देखे तू का कहा तू? लीला चला जात है, सासे नहीं लेत है, का था सड़ी क्या दी बे? सास लेता, अरे बिना सास ले मनई जियत है, तू ना सास ले तू। अरे खाता तो रुक जावा करा। ना रुकब, हम जौन चीज करे लागी त हम ना रुकती। पैसा गिनब त पैसा गिनते ही रहा, चाहे जितना मिल जाए। अच्छा, जा यहाँ से। ना जा। जब सड़ी गली में जाए यहाँ से। मस्त लागत देखे में। मस्त लागत है? देखे मस्त लागत, अबे सड़ी। ललची, अबे ललची यही लागत का? अरे खात आसी में इतना सड़ा गला छीमी। हाँ, खाई देखावटी में बोलत रहा। बोल के नहीं पावत हम 52 बीघा। हाँ, बोल दे। बोल दे पूरा। हाँ, बोल दे। हाँ, पड़ोसी का बोल दे। हम ना है पड़ोसी। तो हम खा के जातन बोआ। ता ज्यादा बोली बढ़ता। तो का तुम्हें डरात है क्या हम? लड़कियों से का डरा तू? लड़कियों से का डराई? लड़कन सबसे महान होथन। अच्छा जा, महान हमार होथन। गाड़ी सवाल दे दी ना कह पाबू। अच्छा। का पुराने जान तू पढ़न ना जाऊ? नहीं, तू पढ़ाई दिया होता दो चार लाइन बैठ के। हम रहे का? तब का? हम बताए? सीमी बाई बना मत। अच्छा, तू जा, अब तार कुलन चालाकी देखा जा, अरे, भाग जा। खेलो मत। तू खात खात एकदम तू ही चुकई खाई ना, तो भाग जा से, अब हटा, हटा। माँ छीमी खराब जा, कर, हटा। खाई मम्मी भाग जा। लगे। आई जान, एक एक बात, एक एक बात ही बोला था ना, बतला बतला आधा छीमी और खा के।